जौन रोग सोग बनता है बना दे, भुखान होइहैं, इहाँ खइहैं। तबीयतो खराब है। आवे दे कदे बेटवा, जा पतोहिया के जौना लिया आवे। जान ला, परेशानी बहुत ही है, तबीयत खराब है, का करी? गदेला हन, उन्हों बिना बनवे के परत है। अइहैं त खाए लेइहैं, गदेला हन, भुखान होइहैं, जौन रोग सुख हुआ बना है, आपे खाए लेइहैं। कह देब जा, हो गया है रोटिया। आगे ये बुतिया आती है। बाबू। हाँ बेटवा। जौन खेतवा बोआए रहा, कोनवा गोड़ दे? गोड़ देहे है। हाँ। बढ़िया करा बेटवा, नाहीं जौन छीटा रहन बिया ना, चिरई चुलंगा सब चुन लेतिन। हाँ बाबू। कहते बाबू, खानवा बनाओ, बड़ी तेज भूख लाग रही है। बेटवा, ये रोटिया बना पाए ही, चटनिया ना पीस पाए। जा जौना हटाई ले ले, खाए ले। ठीक है बाबू, लेके आवत है। ले बाबू, खटैया ला दे। बेटवा लाया, ले ले टचिया खा। ठीक है बाबू। बाबू, लावा रोटिया दे। बेटवा, याकी खा, याकी सेकत है, और ले ले। बस एक ही खा बाबू, और तू खा ला। बेटवा, खाए ला, भुखान होबे ना। अरे नाही बाबू। यो खाए ला बेटवा। हाँ बाबू। कहत ही, पीसना नहीं पाए, ये तो ये रोटी बना पाए है। और हमार तबीयत तो खराब ही है। हम कहत ही, कुछ काम हम कइ ना पउबे, तोरे माई रहिन तो सही रहा। जा जौना दुलहिन के लिए आयो, हम बेटवा जौना कुछ कइ ना पउबे। बाबू, तो हमका गए ससुरारी ढेर दिन होइ गया, हम भुलाई जाबे, तुहिन तो जात रहा हा। बेटवा, काहे भुलाई जाबे? जौना जैसे बताओ वैसे चला जाबे, पहुँच जाबे। तोहरे जौन हड्डी काका हैं, उनके उहे कमवा में गए खाए त। हाँ बाबू, याद आइ गया। याद आइ गया? हाँ, गए रहे। जब जौना हुआँ तक पहुँच जाया, नदिया ओह परवा जाबे त बलुचाही बगिया है। हाँ। सीधा देखबे गौना देखात रहे। हाँ। तोहरे बाबा के नमवा रामफेर है। ठीक है बाबू। का थे बेटवा, खा ला, तैयार हो जा, दुलहिन के लिए आया। ठीक बाबू, जा तू आराम कर, हम जाते चला जाए। बेटो, रोटिया जौना का ढाक दे, हाँ? ठीक है बाबू। अरे राम, गोड़ो पकड़ ले यार। हाँ। अरे राम हो। यार, नदीवत पहुँच गए। चली, बाबू कहे रहन, नदीवा पार होया, हड्डी काका के बुआ घरा पड़े। अच्छा हुआ गौना या, कमवा के नेउतवा ही खा आ रहे। हाँ, गौना देखाता। चली, पहले नदिया पार होई, ओकरे बाद बाबू कहे रहन गौना क अगवा जाया, बलुचाही बगिया पड़े, ओकरे बाद गौना हमार ससुररिये है, जान ला। चली। आओ जा भैया, बैठा। काका, जय सीताराम। जय सीताराम भैया, जय सीताराम। तनिक नदिया पार कइ देता। आओ बैठा भैया। जात रहे हमहूँ मेहरारू आने। अच्छा। हाँ भैया। भैया, बढ़ाओ नैया। कहत ही काका। हाँ भैया। ई नदीवा पार करे कै पैसा लेत है? ज्यादा ना भैया, 50 पैसा। 50 पैसा? हाँ। बहुत ज्यादा लेत है, जान ला काका। कहाँ बेटवा ज्यादा लेत है? हमका मान ला ढेर दिन होइ गया, इधर आ रहे तो 8 आना लगा रहा है। भैया, 8 आने लागे। अउ काका, कहत ही फिर इहे काम करत है, नैया पार करवात है? हाँ भैया। हाँ। यही जौन हम सब रहत है, ना जौन पार कराइत। हाँ, हाँ, चला, बढ़िया बात है। कहाँ जाबे भैया? काका, हम तो इहे गौना टाँके के बाद ना, जो गई पुरवा बा। अच्छा। हाँ, वहीं जाए के है। अच्छा। रामफेर नाम है। अरे रामफेर? हाँ, हाँ। अच्छा, हमरे हियाँ भैया आवत जात हैं, बहुत नीक मनई है। हमार उनके बहुत पहले जौन दोस्ती है। हाँ काका। हाँ। का बात करे? हाँ भैया। ता तो अपना सबके रिश्तेदार निकल गए। रिश्तेदार है। काका। तोका पैसा ना दे के है। चला। भैया, जल्दी ले चला। उतरिया भैया, लौटबे भैया फिर। हाँ काका, भाई लौटब। अच्छा। तुरंत लौटे के जानता। हाँ, हाँ। बाबू हमरे बहुत बीमार हैं। अच्छा। कहेन जा मेहरारू अपन आन लावा। हाँ। खाना पीना बनाए नहीं बहुत दिन। अब अम्मो नहीं यहाँ अब। अच्छा। हाँ। चला। बिना जाए के पड़ता। बहुत दिन बाद ससुरारी जात है। हाँ। एक बारी आ रहे मटियरिया। हाँ, हाँ। लेकिन हमरे हड्डी काका हाँ, उनके बुआ काम पड़ा रहा है। अच्छा भैया। हाँ, हाँ। हाँ, वो कहती है घर बा। हाँ, तो काका ऐसे आ रहे, बहुत दिन होइ गए ना, अब चलते ही चला जाए। चला ठीक है भैया। हाँ। या जौना घाटे पहुँच गया। चला बेटवा घरे फिर, हाँ? चलते ही काका। चला बेटवा। चलते ही काका, जय सीताराम। जय सीताराम, जय सीताराम। ठीक है काका, चलते हैं। चला भैया। ये बड़ी ऊंच चढ़ाई है। यही नारा है, जाई तनिक पानी पी ली का? हे बिट्टी। हाँ भैया। तनिक पानी पिया देबू का? हाँ भैया, पिया दे। हाँ, पिया दे तनी तो, बड़ी तेज पियास लागी है। हे भगवान। हाँ, पिया। बाबू तो यहाँ बैठा है, हुक्का पिया। अरे खुश रहा, खुश रहा भगेलू। बाबू पलागी। अरे मेहमान, गोड़ जिन धरा, आओ बैठा। अरे बाबू। बैठा। और का हाल है बाबू? सब ठीक है। हाँ। और अपन बतावा, का हाल है? हमरो ठीक है। हाँ। अरे कोलई माई का रहे हैं ना? अच्छा, अच्छा। बाबू भेजे ने। हाँ। बाबू की तबीयत तो बहुत खराब ही है बाबू। अच्छा, चला ठीक है। हाँ। हे रामू के अम्मा, तई लइके आवा पानी नहीं पिए का, मेहमान आया। हाँ, लइके आवा। और भैया, का हाल है? एकदम ठीक है बाबू। हाँ। उन्हें बाबू तबीयत तो नहीं सही रहता है। का भाई? अरे उनके सांस फूलत है भाई, ठंडी पड़ती नहीं है, जानते हैं। हाँ, ठंडी पड़ती है। हाँ। हाँ। अब अकेले बनवा रहत, हमका खेते बारी जाए के रहत है। हाँ। तो कहेन जा लिया आवा। नहीं, भले करा। अब बाबू तुरंते विदा कइ दे, काहे कि हुआँ बाबू अकेले हैं। हाँ। अरे यार, निकल जाई, सांझ ना होए। चला ठीक है भैया, पनिया पिए, तैयार करावत है बिट्टी का। हाँ, अम्मा पलागी। अरे ठीक है, पानी उनी परेशान होए लागो। अरे पी ले, मेहमान इतना दूर से आवत है। हे रामू के अम्मा। हाँ। कहत ही मेहमान रही है ना? ना रही हो। नाही तो बिट्टी तैयार कर दे भाई। अम्मा कहत ही। हाँ। या हमन गोलैया है, लइ जाके लड़कियों के दे दो। काहे परेशान होए लागे? बाबू। हाँ भाई। कहत ही ला, बाबू तोहरे बिना बजड़ी भेजे हैं। अच्छा, अच्छा। हाँ, इहो निकाल नहीं अम्मा कह दे। हाँ। ले अम्मा, ले जा अंदर वो रख दे। किस मेहमान आवत है, फिर चला जाता है। अरे अम्मा, बाबू की तबीयत बहुत खराब है। अच्छा। हाँ, जल्द। हाँ, पनिया पिए थे। ठंडिया के वजह से मेहमान। हाँ। हाँ, ठंडी। जा तैयार कर दे कुलही माई जल्दी का। आज तो रहबे करबे मेहमान? अरे नाही अम्मा, रहबे ना, परेशान जिन हो। जा तैयार करा, रहिहैं ना, जानती है, के सांस फूलती है महतो के। अच्छा। हाँ, तो जा, जा तैयार करा। सोच रहे यार, मेहमान रहते तो कल जाते, कुछ व्यवस्था करी। हम सोचे रहे तनी बरा पना बनवा देवे, खा ले जइहैं, लेकिन अरे बाबू, परेशान जिन हुआ। हाँ। हाँ। जा, जा, हम रुक जाई तो बाबू की तबीयत खराब है, जानते हैं। चला, ठीक है। हाँ, जा। जल्दी लिया के आवा। बाबू। हाँ भैया। कहा थी सांझ हो चली जाती है। हाँ। कह दे भगेलू के जा लिया के आवा अम्मा का। जा बेटवा, देखा तो का करती है। जल्दी। ले के आओ जल्दी से। अरे, भाई, जा तो समय लागे। हाँ। और का भैया, सांझ हो चली जाती है, इनका जनातो नहीं, का नी का करती हैं घरे में बैठे बैठे। नदी नहर है ये, जनते हैं, जंगले जंगले जाओ के हमें पैदल। हाँ, वाह, आइए। कहत रहे आज रहता, तू हलबुलाई गया है। अरे ना बाबू। अम्मा, अपन ध्यान रखू। हम आपन ध्यान रखे रे बिटिया, ना रो। रो ना। रो ना रो। जइहैं तोरे बाबू तो देख ताक लेइहैं। हाँ, अम्मा, बाबू के भेज दो। लो भैया, मुड़ो पर रख दे। हाँ भैया। हाँ, करे बिटिया। अरे नहीं, रख दे, चलिए। बाबू, पालागी। खुश रहा, खुश रहा। चला भैया। चलते हैं बाबू। चल। अम्मा, जात ही। जा, जौन बाबू के हम भेजब बिटिया, रोवा ना। जैसे हो संदेश पहुँचाया, हाँ भैया? हाँ, हाँ भाई। सोचे रहे 2-4-10 दिन और रह लेते। खुश रहा भैया। जल्दी आओ, कल माई।